कहाँ गई हमार समधिनिया? अउ कहाँ छै समधिउ, ना देखात हन। कहो हे भैया खलीफा, समधी, ए समधी, लागत बा समधिनिया के लगे सोवत बाटेन का रे? अरे बहिन, उनकर काम हम बिगाड़ देब, जाए चली देखी, लड़कन कौनो मिले तब बताई। अरे बपई हो। कहा चाही? जब से तोहका लियाए दिया के, तब से जान ला कि बड़ा दूर दूर से तहरे यार एक जगह और मन कहत जाई। मन कहत तोहका चली जुहू चौपाटी घुमाए लाई, हनीमून मनाए लाई। सही में? बात तो सही है। हाँ यार। तब तो हमका मजा आई जाए अगर घुमाई देवा तो। हाँ, घुमावे के मन कहिए से कहत बाटे। और तमन्ना ढेर दिन से बा, जानता हूँ। हाँ, हाँ, हाँ। तो देखा, शरीरिया भरे बुढ़ान जात बा, लेकिन मना सरवा ना बुढ़ात बा। आ तोहका वैसे पाऊ गए एकदम तनी तन ना ससुर कहे के हमहिन लेकिन ये साला लूज हो जात है। लेकिन अबे हॉर्लिक्स पियब, जानता हूँ। हॉर्लिक्स पियब, बॉर्नवीटा पियब, तनी रच के दहिया में ताकत आई जाए। हाँ, तब तनी डढ़ी ओढ़ी रच के चेहरो ओहरो जौन बैठत बा गल ओलो ना एकदम निकर जाए। वह तो सोचत ही ना, तू जवान के जवान बनी, अउ हम बुढ़ान जात ही। अच्छा, गोड़वा गोड़वा मेज जा तू काहे ना पिरा? सही में? काहे मेज जा तू? गोड़वा मेज का? हाँ। पगलऊ। गोड़वा मेज का? हाँ, और का? अच्छा, अच्छा। हम दूसर को जान ले। वाह, हो तो रे। अरे, क्या भैया? अरे, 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 अरे। क्या हो? अरे भैया, समधी है। अरे बपई, बपई, का भैया समधी खलीफा। अरे समधी, राम राम। अरे राम राम भैया, हे राम राम समधी। अरे हथियार कसम, राम राम, राम राम। कहो, अरे समधी, अरे बपई, बपई। कहो समधी, तू कब कैसे आया? राजू पिछवा बैठ के का झांकत रहा यार? अरे राजू, हमार कहे के मतलब, ए बुढ़ाई में तोरे जवानी छाइले बा हो। आय? का करी समधी? अरे जा राजू, का करी राजू, का करी राजू? धई के इनका देखत ही लपेटे बाटा नागिन, बताओ का करी अरे हमका? तो राजू का करी, हम दूसरे के लगे जाई? तू बतावा, अब तू बतावा। अरे दूसरे के लगे ना जा, कौनो सोवै बैठे कौनो समय टाइम टेबुल होत है कि जब मन कहि दे तब टांग टांग फंसाई दे। अरे ए समधिया, सुना, हाल चाल घरे ठीक बा? सब ठीक बा, हे एक काम करा, हेरिया आ जा, तू हेरिया आ जा, यहाँ आ जा। सुना, बैठा रहा, बोला बतला दुनो जने, हम जैसे पानी वानी लेत आई। अरे पानी वानी पी ले को हाथ है, हमार दुल्हनिया कहाँ बा? हाँ? दुल्हनिया कहाँ रे? आना जाइए का? अरे का कही समधी जाना, एक ठे बेवड़ा बेटवा बा, ससुर नाती कुछ करे ना, दिन भर दारू पिए। अब होली नजदिकाइ गई बा, कहत बा, कहत बाबू केकरे साथे हम होली खेलब, जा हमरे रानी के हमरे फूलमती लिया आवा। अच्छा। हम कहे, चला घोड़ा साथ जात है गेहूं बेच के। हम कहे, अब जब जात ही बाटे समधी से कुछ लेहे जाई, हे ठोस लाई हे, हे, अब गोलैये ले आ, का हाँ, समधी? गोलैये बा, एक ठो ढूढ़ी उढ़ी बा, लाई हे, जौन पहुँचाए रहा, उहे तोहका लाके फिर हम वापस दे देत है, जाना? माने खिचड़िया वाला बच्चा जोगाए रहा का? वाह, करी बच्चा, कौनो घरे में लड़के बाटे ना है, छोटवार, बड़वार नहीं खाए लेते। हाँ। आप एक घोड़ा सार बाटे न, कितना माने मेहरारू लगे सोई, लेकिन उनका कौनो विचार ना होई कि और बड़ लड़के हो आई गई, जाना? हाँ। यही बात है ब्याह। अच्छा, लेकिन एक बात बा समधी, तू बहुत जल्दी बुढ़ाई गया। ये हमरे समधिन त एकदम लल्लन टाप वैसे कोर्रई बनी बाटे। का ऐसा समधी? समधी सुना, देखा राज के बात तोहका बतावत है। का वा? हे रच के लगा मुआवा। बोला। हम नाई खाई चलत है, एका हम काजू खियाइत है, बादाम खियाइत है, छोहारा खियाइत है, लम्बा लम्बा केला खियाइत है। माने लमकुआ केला खियावत अरे बा। तब सब सेहत बनी बा। अरे बपई नाही, नाही भैया, ध्यान देहे रहा, काहे कि ये नहीं हमार तोहार मछली, माने नहीं हमार तोहार लक्ष्मी है, हाथ गोड़ है, अगर ये बिगड़ गए तो भाई पूरा सिस्टम डगाडोल हो गया रहता। अब यह जान ला, इतना ध्यान न देत होई, तोहरी के ना जैसे टाँय टाँय फेर सोई गएन बूढ़ा। हाँ, हाँ भैया। वैसे जब चल बस्तिन तो हम अरे कहाँ राजू जाए? का हम खियावत ए, रहे जाना, समधी सुन बा। वही वो दूसरे चक्कर में हम घोड़ा सरो पूरे कंगाल रहा, ना उनहु खियाए पाए, ना अपना खियाए पाए, बूढ़े हमरे चल दी। ओहो, वह तो हम सोचित कभो कभो सोच के अकेले में बड़ा रोई थे कि बूढ़ा समधी हमरे कैसे लेकिन एक बात बा, भाई समधिन हमार लल्लन टाप ही न रे, कहा थे का कि फोन लगाए बतिया लियो करा मलकिन। का करी समधी, छुट्टी नाहीं पाए, पियरा काटे के बाटे, गेहूं काटवाने आए के बाटे, टाइम नाहीं पाए। का करी, तोहार हम चली गेहूं काटी? अरे समधी। नहीं, तू जिन काटा। तब? तोहका राजू के गेहूं काटे के नाहीं काट बा यार। माने ई बात ही बतावा, अपने मेहरारू का हम यहीं आप माने पानी ओनी के आए। साले। अरे का लखत हऊ समधी यार, अच्छा, बैठो, हम जाती पानी। लाओ, लाओ, पानी उनी पियावा। तू लखत एक बात बा समधी, जाना? हाँ। कहे के मतलब हमार ई बा कि भैया, आज बाटी सही से विदाई कइ दिया, जाना? बा घोड़ा सार पगलान, उ लागत बा कौनो बिटिया लग भाग पर आ गया, जाना? यही दिक्कत बा, नहीं तो हम आउबे नहीं करी राजू। अरे तो राजू, हमार कहे का मतलब ई रहा कि दो चार दिन होलिया बीते रहे होता तबही उतर लिया जाता। हाँ, चला ठीक, लेकिन का करी बच्ची, अब जब होई नाहीं पास तो का करी हम, बोला? का करी भैया, हमहू एकदम परेशान होइ गए, सोचा थे एक दिन शादी कर लिए तब राजू, जाना मना हमारा नाम, अरे, अरे, अरे। बुरा न मानो होली है। समधी जी, बुरा न माना होली है। अरे, मुन्नी पपाई हो, अरे, का बुरा न माना होली है। अरे, का राजू समधी, मानी एकदम गील कइ दू। अरे, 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 माने बुरा न मानो होली है। हाँ, अरे, बुरा न मानो होली है। अरे, अरे, ये देखो, होली साल भरे में कई अरे, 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 साल भरे में कई दाई यार, होई जब का, हमका एकदम सोवाए के चाबुक पड़ा का? अरे, का करवइये हो, गलवा लो नोच लेवइये हो तू का? नहीं, हमरे हाथों में लाल ना पोछ ले। अरे, जा, अभी पानी डाला ना जो। पानी सानी ना पियाइन, जौन ना पिया ओकरा को ना पियाइन, जौन ना पिया ओकरा को पिया जाए। देखा, साल भर में होली एक ही दाई आवत है। ई बतावा राजू, हम तोहार माने देवर है क्या? हाँ? समधी है ना, समधी के होलियावे के चाही। होलियावे के चाही? हाँ, फगुआ खेले के चाही समधी से। तब तो समधी किए एक दिन आएंगे तो तब। का कहत है? हाँ? समधी पे लियावे के चाही? अरे, जा राजू। अच्छा, होलियावे के चाही। जा राजू, छिनरा वाली बात कर, बताइए। नहीं, असल में ऐसा है, ऐसा है समधी, जब से राजू, हे, यही कौना बहा जड़ान, अब की मजे के जड़ान ना, हमरे कनवा में काजनी का हर हर, हर हर सुना सरवा, कहा यार तो सुना थे मिली। अरे राजू, हम कहा तही ने, ठंडिया के मारे ना, हमरा पूरे हथियार एकदम सूखी गया है बचई। अब तो जना हे आई जात बा गर्मी, थोड़ा हमरा सिस्टम टाइट हो जात बा। नहीं यार, ये निमोना मोना खाबा सही हो जाए। निमोना मोना खात ही, का हो समधिन, ऐसे खड़ी रहबू माने उठे तरह। लेकिन भैया जाना, अरे का खड़ी हो लखा, जाते, जाते लाई थी। मारिन हमार पूरा इज्जत लई गई बचई, जाना, तहन मेहरा। तोहार भला हो समधी राजू तू। ए भैया, का भाया। खलीफा, कहा थे अपने तरह मेहरारू कौनो हमरा हेर देता राजू। ला, ला, समधी जी, ला। ला, खेल ला होली। लेकिन एक बात बा समधी। हाँ? गलत जगह जिन लगाया। अरे राजू, तोहरे समनवा लगाओ थे। हाँ। अब आहे, अरे पपई हो। ज्यादा जिन लगाओ समधी। अरे रत्तीन लगाओ तो हे। आहा। ज्यादा ही लगाओ। हिसाब से लगाया। ये है, देखा है। बस करो, बस करो, देखा, हमरे नशा हो गया था, रंग ना होना पाए। अरे, ये, हाँ, आए, आए, लगावत है, ला। माने हथवा, हथवा जैसे एकदम रुई कहा है बच्चे। अरे, बताए तो टोका केला वाला खिया इतना, बादाम, बादाम। कुकुर केला, अरे, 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 अब देखा, अच्छा, बस करा। एक काम करा, हम लगा दे हमरे इतने वीर। मन न भरा होई ना, बियाह कइल हमसे। मान के देखा था कि ना हमसे हर वाला किया नहीं, ऐसे होता है। अरे तो पानी वानी ये पूछबू कि बस होली पानी खेल के रह गया। अच्छा, पानी जाए भाड़ में, हमार कहाँ बा रहिया? कहाँ बा? जाती पनिया लेते ही से उनको ले जाए। ही बोलावा काहे है रहिया? कहाँ गए रे? जाते लिए के आई थी। अरे नहीं, आ गई ही, तू का उनका उठा कोर, माने दूध पिया के ही कोर उठा के लगू। नहीं, तू चला ठीक बा। हे बिट्टी, आवा। काम कर, बा, मारू हमार कहाँ गए भैया फूलमती? सिस्टम खराब ए बिट्टी। का समधी, ये तो इतने दिन बाद आई है, होली के दिन तो होली खेले के चाहिए। पूरा कपड़ा तो खराब कुछ ना है। अरे, अरे, खुश रहो, खुश रहो। अरे, ये बताओ, जस बेटौना तो हमें छोड़ के आई है, वो तो कुछ हारा हो सुखाई है, हाँ? तो का करी, का हम पूरा हरियरी ले पाए रहे का? अरे, कहे मतलब, देखत हियो, तोहरे चक्कर में आज हम लखा लख भवाती जानू, तो कर लिया आवे चक्कर में। और इनका हमरे घरे में होती, तो इनका पूरा माने तो आ गई। जानू? हाँ, यहाँ कंपनी से मिले लगवाए ले, अरे, का करी भाई, अब वही बस में गाड़ी जात कहीं है, देखा। का हो राजू, हे समधी, हम ना बोलत ही। नहीं आवा। का होई गो? हमार कहे के मतलब होलिया। हाँ। तोहका होलिया आ गए। हाँ। तो कब इतनी बड़ी गलत काम कर देहिन, तू बतावा। गलत कहीं नहीं। समधी तो हमेशा उल्टा ही सोचत हैं। ई बतावा, हम कब ही देखत बाटी बहन, तू उठ के के टंगिए बा चलता हो समधी। ए साहब, वो हाइड्रोसील के शिकायत होई गई बा। तबै तोहका कही थे, तबै कही थे, इनके लगे ना सोवा। ए यही खून चूसनी, जाना, कुल खून चूस लेथिन। अब कैसे बा राम जाने, अब डॉक्टर इहे बताए बा, थोड़ा परहेज करे के पड़त बा। चला ठीक बा। वाह रे, फुलमतिया चल भी तो घरा, हाँ? चला भाई, हो चला परबे करे। हाँ, जा, जा लुगा उगा पहिन ले, जा, जा दूसर लुगा बदल ले, नहीं तो यहीं रहे कोई बताई दू हो हमका। नमन से जो पसंद हो जानो, जा, जा दूसर कपड़ा पहिन जा, तैयार हो गया, होली बहार आए, बहिर सिया जाए, समझे जानू, जा, जा तैयार हो जा। अब हमका इजाजत दे चले के, जाना। अब ज्यादा देर तक रुकब, तब वही जान मुँह भाग जाइए, वो ना, ऐसन बात ना समझी। तू राजू होली आते, सब खेलत हन होली, समझी, अरे समझी। राजू, ई उम्र है होली खेले के राजू। अब वही रास्ता में घोड़ा सारे कौनो मिल जाई, वो दौड़ाई धई लगत जाई। बार बार होली थोड़ी ना आवत, समझे, तू इतना परेशान है। शांत रहा, गाना ना सुने, हाँ। का? अरे फागुन में बाबा देवर लागई, फागुन में बाबा देवर लागई। अरे जियो समझू, अरे माने ना हो ट्रेन कर रहा। हमहू अपने जमाने में खेलत रहे, आज मान ला। माने तू जवानी छाई गई बा खात खात। तो का करी? अब आज बूढ़ा नहीं, थोड़ा हाइड्रोसील जब तक जीवन बा हो, माने जब जीवन जितना बार मिले, ओठ ललिए चटे तोहार मिले। गाना ना सुने। ए समधी, हाँ? आज रतिये में रह जाता। अजी वो पई माने आज आऊगे तो ऑफर मिलत बा। मुर्गा सुर्गा ले एक बाजारी से। अच्छा। खियाई दे तो जाता भी है। नहीं, नहीं, समझा जा। तैयार करवावा उनका, फिर स्वागत का जो बहुत बा, जानो? तैयार करवाए दे उनका। जाते हैं। हाँ, ठीक है, ठीक है, जा। जाना समधी, थोड़ा एक हफ्ता से जाना समधी, कुछ ज्यादा ही परेशानी चलत बा। अजी बपई हो, उ कौन परेशानी अरे, बा? यह चला फिरे में ससुर का एक यार बड़ा दिक्कत होत बा, गए भाई एक्सरा कराए है, इतना बड़ा ससुरवा, इतना बड़ा बाढ़ी के बा। अरे मोरी माई, हो समधी भाई, ये पानी ओनी ना भाई, का होई के बा, ये संभाल के चला पड़ा। ए बाबू, चला साड़ी वाड़ी ना पहने, तैयार बाटी। माने साड़ी ना बदलबू, जौन बाटू पहिने हुए चलबू। त और का? चला ठीक बा, बच्चा जाना। हे समधी, ओका जाए कि कौनो बढ़िया डॉक्टर देखावा, कहे हमारी भाई ये पानी हमार जमा होई के फूल गयो बा, ऐसे ही हाइड्रोसील अगर धीरे धीरे बड़ा हो गया तो हमका चलन दिक्कत होए। अब चलन जब दिक्कत हो तो भाई धीरे से हम आसमान में सिधा देब। नहीं, नहीं, समधी सही कहा, तो दिखाओ, दिखाओ, पड़बे करे। बहुत इंपॉर्टेंट चीज है, पहले सब छोड़, पहले का दिखावा, ई सब सही करावा। हाँ, दिखावे पड़े, जाना, ना बड़ी दिक्कत हो गया है। ठीक हो, समधी चलत बाटी, हाँ? चल बा। चल बाटी, तोरे औजार कसम। चला फिर, हमारे औजार कसम खाए खाए, इतना बड़ा कराई दे हमारा औजार कसम खाए खाए, का बताई, चला। अरे हे समधी, वहाँ छै हे समधी। हाँ? अब चलत बाटी दुल्हनिया के लिए आई के, अब हमरे समधी थोड़ा ख्याल करा करा, इनका खून उन ना चूसू जानू। अरे प्यार मोहब्बत उतना करा जितना चले, अब एका ना कहा कि इनका चूस के सोहारा कर दे, लुका सोहारा जानू। का समधी तू लड़कियन की नाई मजाक करत है। अरे माने सही बतावा, लड़कियां बन गए, हाँ? अब इतना तो चलबे करत है। अच्छा, चला ठीक बा, जब चलत बा, चला ठीक है, हम चलत बाटी जाए का? ठीक बा, चल। ठीक है, ठीक है। पहुँच जात फोन उन करा। अरे हाँ, कर दियो, करवा दियो, बताइए, चला। ठीक बा, ठीक है।